साले। ससुर के नाती, खड़ा पहले। ई बताओ, पैसा ना दे के वजह से धोती पहन के निकलत हा, वो बतावत हा अंदरवा, हाँ? काहे का अनपढ़ मेहरारू बियाह करे? है ना लिया। ई का बा? सड़ी गली खिरबिंजी देहे बाटे, और का बा? सुनत बाटे? का बा? गर्मी बहुत पड़त बाटे, जाते खिरबिंजी लौटे, खाए के मन कहत बा। खिरबिंजी? हाँ। आजकल खिरबिंजी सही ना आवता, मिठात ना तनिको। कोनो बात ना बा, ना मिठात तब हम खा लेब, हमार बहुत मन कहत बा खाए के, जा ले आवा। लाओ दे पैसा। अरे दादा होतिन तो माई बहुत मिल जातिन, ठीक बा? मतलब? अरे पैसा होत तो हम खुदे चली जाइत लाइ ली, तोका ना कहित। 30-40 रुपया है जेबी खर्चा, तो वो चलिए हम खिरबिंजी ले आई। हम कहते जा लाइ ला, खर्चवा फिर कतो कमाई ले होई जाए। जल्दी लाइके लौटे। अरे जात ही, पैदले जाब। हेलीकॉप्टर कइ ल्या। भाई, रेटवा ना बताया। अरे यार, थमा रहा यार, खा यार, रेट का पूछे क्या यार? अरे कुछ तो बताए दे, कै रुपया का है खीरा? 10 रुपया का है। ई छोटकुआ? अरे यार भैया, खीरा या, काहे चौंकता? अरे तो यार, हम मोटकुआ छोलवाए थे, अगर पता होत तो 10 रुपया का, हम जानत रहे 5 को होए। हाँ, पहले नहीं बता सक्या है। और झाँका ना। बड़ा बड़ा नीचे रखते हैं, वो नान छोलत है। ओ भाई, खिरबिंजी कैसे दे है? भैया, 30 रुपये किलो। 30 रुपये किलो? हाँ, 30 रुपये किलो है, चाहे 30 रुपये पीस है, जैसे तोहार ठीक है, वैसे लाई ले। पका है कि नहीं? यार भाई, सामने कटा है भैया। अरे, ओकर देखते ही, हम एका थोड़ी देखत ही। यह लाइला देखत है ना फिर। अरे, ओका थोड़ी ले, बताओ तो, काट के धरे हैं। का यार, काट दिन खराब हो गया है का? अरे, पक्कू देखाओ, मेरे काटे यहाँ पे, एकर दिखाते ना, वो पूछत ही। यार, लेत हो तो काट देबी हो। काटा जिन, कितना दिए का बतावा एक ही? यार, मोल भाव करे आया है यार, तू जाना हियाँ, उ होइ गया है हींग और जमाइन। यार, हमार खिरवा देबे, कौन सी बातें करत रहे? काटत तो वही यार, इस हाल बुला गया है यार। कितना दी पहले एका बतावा यार। चला 25 दे दे यार, बस बोहनी के पहाड़ है। 20? यार खिरबिंजी खाया है कि तू यार का करत है? अरे यार ननुआ लगावा भाई, देर होत गया तो का तो। ओका देर होता ही रहे ना, घूमे जाए के है। आज भैया ताजा ताजा खिरबिंजी। अरे ले। चलते भैया, लिख ले, हाँ का? अरे रुका, कहाँ चलता है, कहाँ चलता है? अरे हिसाबो हम लिख ले यार। ए यार, जाए दिन आई है, ऐसे खा ले हैं, बोहनी के टाइम चलते ही भैया लिख ले है यार। अरे बहुत गवा बोहनी तो है। अबे ना भाई, बिना धाई दी नहीं। अरे जान था हमारा हिसाब चलत ना। पहले निकाला, एक पकड़ा हाथ। अरे भाई नाली ने इकट्ठा ले यार, वो है। खिरवा की हमको छील दे। अरे यार, लइके जा यार, तू पता नहीं कहाँ से मिल जाते है। सुबेरे सुबेरे यार पहुँच जाइए यार। लखा जे ना भाई। ऐसे कहा था जो लेबे न करबे इकट्ठा भाई एक बार। हाँ, तू दे दे, ऐसे बतावत है जैसे। थोड़ थोड़ दे ना पता इकट्ठा का दे भौजे। का करे ऐसे ग्राहक बनावत है ना? यार ग्राहक बनाई ना जात, ग्राहक आवत है। हाँ तो जिन देवा करे उधार। खिरवा खिमरो छील दे। बता दे तोहका मोटवार चाही कि पतरवार भाई? एक जने हमका मोटवार चाही। नहीं है दे ना, तरेर होए मा भाई, बिया मोट मोट होए मजा ना आए। नहीं, बिया के गारंटी है। छीला जी ने? हाँ। वैसे एक काट नमक मार के दे दे बस। बहुत चतुर है यार। पखली में विटामिन है भैया, 10 ठे रुपये के थबरे दे है। पखली में विटामिन तो रहबे करे, लेकिन सब समझते ना है, कहीं पैसा लेता छील के दे। नमक मार दे बढ़िया, कुल लगा रहे के चाहिए, बता देते हैं। नमकवा आवा भाई, ले लपेट ले। हाँ, लगावा अपने हिसाब से ना। यार, का करते ही? लगौते ही। ले। चला, ठीक है फिर। ठीक है भैया। आज भैया, ताजे ताजे खीरे, ताजे ताजे खिरबिंजी। आ जाओ खिरबिंजी वाले। अना ले खिरबिंजी है। बहुत जल्दी नहीं चला आया। हाँ, जल्दी तो लगबे करे ना, ई घर में बैठी रहबू, पसीना से एकदम भीज गए। हम बैठी रही थे, कितना काम रहा था हमका। अरे ले, अच्छा काटे का फाकी मऊ खाई ली। ला दे। बैठा। शिकरिबंजी ऐसे काटा जाता है? तब? कि ऐसे काटा जाता है, सहूरो ना ने का? गोल गोल काटी जात है। काटा जब काट दिन ये अपने बात मनबू और का। तू खिरबिंजी लेके आए बाटे? हाँ, खिरबिंजिन तो आई। तोका फ्री मिला है का? पैसा देहे ही। देखत बा सड़ी गया एकदम। अरे का हम अंदरवा हिल के देखत है का, जब सड़ी है तब का करी हम? एस तो कबो लउबे ना करबे, जौन चीज लउबे ना, उ नासे रहे, इहे जान ले। हाँ, ले खाए ले, का भा किरोई दुआ। ए, तू ही ले खाए ले। कहा ज्यादा खाए के मन रहा है ना? हाँ, सड़ी गड़ी चली, हम खाए ली, बहुत चला बाटे बतावे। केकरे खियाँ से लाया है? अरे लाए जी, दुकान लगाए रहे। ले जाओ, ओकरे खियाँ लौटाए के लेके आवा दूसर। हम जाब ना, पता ना वापस लेके ना आए। कैसे ना लेइए, पैसा देहे बाटे कि नहीं? पैसा दे, वही मान लो वापस ना करे तब? कैसे ना करिए वापिस? वापिस करिए, अगर ना करिए तो बताया हमका। हम तो ना जाब, जाके कह आवे। हम कहते चल, अच्छा मऊ चलता ही लगते। हाँ, साथे चला। हाँ। कहो, आज कुछ पैसा देबे कि नहीं? यार मालिक यार, बेचा ही दे यार। और कैसे बेचबे? जौन अटला आए के जौन पाँच छह बोरी खिरबिंजी बेचत हा दिन भर में, बतावत हा। अरे यार, हम कहते खिरबिंजी बेचत रहे, पैसा ना देत ही। कहाँ देता? उधार कइ देते, ले आवत है। तोहरे मेहरारू सारा पैसा देहे, समझे कि नाहीं? अरे हाँ, उ पढ़ी लिखी है ये नहीं, ले जाए 2000 देबे, 10,000 को रउबे, बतावत हा। काहे का अनपढ़ मेहरारू बियाह करे? है ना, ल्या। ई का बा? सड़ी गली खिरबिंजी देहे बाटे, और का बा? अरे तो मुड़वा फेंक का सड़ी गली खिरबिंजी, अब देख ले, देख ले, सारा माल सड़ा सड़ा देबे, कस्टमर आए हमरे ऊपर फेंके। अरे यार, एकरे अंदरवा हिल के थोड़ी बैठा ही हम, एकाध ठे सड़ी है, निकर के का करी हम? अरे ऐसे कैसे सड़ी निकर जात है? एकर पैसा हमसे ले ले बाटा, एनही से पैसा ले, मालिक है। हमका पैसा ना चाहिए, हमका खिरबिंजी चाहिए, ठीक बा? खिरबिंजी उठ लाई जाते ही हम। ऐसे कैसे ले जाबू? अब का हो? हाँ? खिरबिंजिया तुहिन उठा के ले गया, हम तो दीन ना तो का। अच्छा, मतलब हमार गलती है, बेचत तू होता है, गलती ना है। तो यार, हमका कहे होता दे दे, हम अपने हिसाब से उठा के दे। अब तू यार ले गया, तोहार नसीब खराब रही, हम का करी? एक मतलब तू जान की साड़ी भी खिरबिंजी धरे है फिर। हो सकत हो दो चार दिन के माल धरे होइहैं ना। ए, हमर सुना, ज्यादा मालिक उल्टा पुल्टा ना है, माल तोहरे हियां से उठाए जो सड़ा सड़ा तू देते है। ताजा माल तोड़ के तोहरे सामने बोरिया में पैक होत बतावत हा। खिरबिंजी देखी दूसर हमका। का पूछत बाटे, खिलाई ला, चला, पैसा तो देहन बाटे। हाँ भाई, पैसा दे, हमार दुकनिया उठा ले जाए। अरे, नहीं तो हमका सड़ा खिरबिंजी देबे। अरे यार, हम कैसे सड़ा दिन यार, उठाया अपने हाथे। यार, धरे तू ही रहा है। देखा, पकड़ा, वापस वापस ना होए। कैसे ना वापिस होए? ए, खिरबिंजी में हाथ ना लागे के चाही, बता देते ही। अबे, तू हमका जानते ना, ठीक बा? के यहीं होए? ए, हमार मेहरारू और के? ए भाई, मेहरारू उठा ला भाई, एक खिरबिंजी भी ना। हम जानते हैं, हम अब तो वापस न करबे ने। नाही यार, देखा, वापस वापस कर दे, एक शर्त पे लेकिन करब। का? एका खिरबिंजी देखा था? हाँ। हाँ, तो एका पूरा खिरबिंजी खाई जाइए, जान ला भाई, तब एक खिरबिंजी दे। तो हमें का एक खिल्लाई दे दे, फिर एक हम लइ जाती घरे खाई ले। अरे, तोहरे बिना ना आफर है, हाँ। इनके बिना आफर है। खाई लेबू का? और का, का हमका कमजोर समझे बाटे का? खाइन पीन शरीर बनी बा। तो यही ठाए खाओ पड़े। हाँ, खा लेब, ठीक बा। चला, उठावा। पूरा खाए की है, तबे पौबू फिर। हाँ, तो हम तो आधा आधा बांट लेते ही ना। और यह एक बात यह है, ना खाए पाऊ तो एक खिरबिंजी के पैसा दे के पड़े। हाँ, हम दू जने आधा आधा बांट लेब, ठीक बा? आधा आधा बांटे वाली बात ना, तोहका अकेल खाए के पड़े। हम दू जने हर चीज बांट के खाई, तो खिरबिंजू बांट के खाब। तू कहाँ लगा था मालिक? पैसे दे जाई। अरे पैसा देब यार भाई, संझक बात करब आए। पैसा जहाँ जहाँ फंसा है, चल के वसूली पे चले के पड़े। कहो जैसे हम खा लिए अकेल तब? तो तू काहे खा लेबा भाई? अच्छा, नहीं खा सकत? ये नहीं खा सकत। तो खाते ना, शरीर बनाया है इतना फिर। सोच लिहू, हम तो कहा था जान ले, अगर ना खा पाओ पैसो दे के पड़े। तू खा देबे कि नहीं? बार बार, बार बार ना दे बाटा। तो जब हमको पैसे दे के हमको ना खाए में, तो ऐसी मैंने दूसर खिरबिंजी ना लाई ली। हाँ तो यार, दूसर ले लो यार, पैसा लाओ बस। लेकिन जो सड़ा है ओकर? यार, सड़ा हम एकरे अंदर हिला ना रहे ना, तू हिला रहा भाई। प्राकृतिक देनिया जौन रही, अब रही। अगर दूसर ले ली? हम कहते ही आधा एमन से काट के आधा पैसा दे दे, मतलब ना इन्हों नुकसान हुआ, ना अपने नुकसान हुआ। देखा, आधी खिरबिंजी लेके आया। हाँ। आधी मतलब सही रही ना, आधी खिरबिंजी हम तोका दे देते ही। आधी कौन सही रही? अरे यार, आधी सही रही तो तबे खा लिया ना लाया यार। अरे, वो घर भैंस में, भैंसी के भैंसी के दे दीन ही। भैंसी के नहीं बताओ, साहब, ऐसे सब कहत हैं। ला, लइ जा। वो ले आवे के रहत जी, चला। और दोबारा भाई दुकान पे ना आया, इस तरह करे के रहत भाई। पकड़े का सब बेचत है ना तो। अरे तो यार, ऐसे ले ले यार, वापस करत रहबे यार, तुसे यार, धुआं कहाँ बाढ़े? तो सही माल बेचा ना। माल सही रहा तो चाल गड़बड़ हो गया, तो का करी? चला। आज भैया मीठा मीठा तरबूज, जौन जौन कस्टमर मिल जात है, एक हल्का हल्का झकावत ही है, लेकिन हम तो फाइन सकी थे, पैसा लागा है ना, तो देखत तो ना है बा। कहो, खिरबिंजी सब अपने खाए जाता, बतावता कोनो मुनाफा ना होता। जितना तू दिन भर में बेचत ना होबे, ओसे ज्यादा तू खुदे खाए जाता है। अरे नहीं मालिक, ये तो खिरबिंजी वो मेहररुआ जौन लौटा रहे, उहे या। उहे या, बतावता। ऐसे करे तू पैसा दे बस। अब उतना में डालम डीजल खतम हो गया है, माल लद के जा ना पावता है। अरे तो हमारे पैसा डीजल भराउबे। जहाँ जाता है यार, सब मने कह देता है, केकरे लगे जाई हम। एक काम करा। हाँ। दुकान देते ही आज बढ़ाए। हाँ। चला वसूली पा। यार, समा माल तू बेचता, वसूली पे हम जाई? अरे यार, ये बताओ, माल बेचत है, माल तू ना लेता है। अच्छा, चला। चला फिर बढ़ा देते तो आवत है, तैयार रहा। हाँ, हाँ। जा। आज भैया मीठा मीठा तरबूज, आ जाओ। मिठाई के फुल गारंटी। अब, अब, अब। भगत, कहो भगत, 5000 रुपये यहू पास है। ओका तू जानो ना, हम कहाँ जानी? अरे यार, तोहका लिया देवा बिना। का बा भैया? भगत कहाँ हो? घर में तो हैं। हाँ, बोलावा यार, निकलत ना यहाँ यार। चल आज बात लइके चले क्या है, मूड बहुत है खराब हमार, जान ला, उहो तोसी खराब है। हमसे कैसे खराब है? अरे आज जब देखा दुकान खोले रहा, पहुंच जाबा तगादा करे यार। के भैया? यार, के है? भगत के मेहरारू ना लागत। अच्छा, उनके माई होई है। नहीं भैया, हम भगत मेहरारू है। अरे, भगतवा साहब, कैसे बियाह कैली से यार, ये बुढ़ान, बुढ़ान यार मेहरारू से। अरे यार, हमका तो काम खास मतलब है, गुठली गिने ना, बुलाओ भगत का। भगत के बुलावा, पैसा दे 5000 रुपया, बहुत खिरबिंजी ला ला खाए यहाँ। भैया, हमें को दो गए। कतौ गाँव, तोहार देवर बताइस कि अंदर रहा। जा है अंदर मनो। हैं? ए भगतवा, निकल बे। यार, तोका भगत के बोलावे बिना भेजे यार, तू खुदे लिया आई गया। अरे यार, जौन साड़िया पहन के है ना, भगत है। साड़ी पहन के? हाँ यार। से कौवा। ए, रुक, भगतवा, रुक साले। रुक तो नाती। खड़ा साले। ये बताओ, पैसा ना दे के वजह से धोती पहन के निकलता है, वो बतावत है अंदरवा, हाँ? भैया छोड़ दे, हाथ टूट गया। हाथ टूट गया? हाँ। तो यार, कलाव करे जानता है मालिक। हाँ। कोई ना जाए, हमसे अपने पैसा मतलब है, लावा जा, तू दे या तो ये दे, दे। ए, नहीं दे यहाँ, पैसा कब देबे? भैया बहिन आन बाद में दे। अब भाई, अब भाई चाहिए हमका। भैया बहिन आन एको रुपया। होता तो ही दे दे जाई, हाथों दवाइया ले ली। यार, हाथ तो टूट गया, एक गजब यार, ई कानून बतावता है, हमरे समझ में ना आया होता। ई बताओ बे, जब तोका ना दे रहन, तो काहे जा, जा रोज रोज खाए के आवत रहे? अरे, जब पैसा ना हो, तबो खाए के चाही ना। मान ला, जब होए, दे देब कमाब तो। तो कल आई चला घरे बताई, पकड़ा। एका निकाले तो भैया, गाँव में बहुत बेइज्जती होती है। कौन बेइज्जती? अरे, पहनाई लिया, चला देखिए मनई। ना है, पहन के चला, बस चला। चल। अरे, भगा है घरे में से, आए?